अच्छा बाबा, ई बतावा, ई कंधवा काहे बहुत खजुआत है? हट सारे, कंधा खजुआत है यहाँ। निकल सारे यहाँ, तोका कुछ नहीं देखे का। भगावा एका। का भा बाबा? कंधा खजुआत है, करे सारे खुजली भया है। ओम भूर्भुवः स्वः तस्य सवितुर्वरेण्यम्। ए बाबा, कहा तई हमइन के थोड़ा तकलीफ है, हमइन के तनी विचरता तो। रुका, बाबा के बोला के लावत है, बैठे। अच्छा, बाबा भी ना आया का? नाही, हम चेला ही यार। बैठा। अच्छा। लिए का होता है? बुलाए लावा। बाबा हो, बाहर निकर बे, घुसा रहा था दिन अभी। का भा चेला? अरे कस्टमर आए हैं, इनका तनी चला हलाल कर दीन जाए। हलाल कर दियो जाए। और अरे तनी यहाँ पैसा वैसा जनता है। हाँ, सही है। चल बाबा, देखा जाए। आओ, चला फिर, चला। आओ बाबा, जल्दी आवा। का दिक्कत ये है, बतावा जल्दी बाबा का। कहा तई बाबा, तनिक देखता, हमारा बियाहवा काहे ना होता है। देखा बाबा इनका जल्दी। तोरे 10 मेहरारू हैं भैया। अरे बाबा, हमार हथवा देखा था यार। उनके हथवा देखा, 10 मेहरारू नहीं होते, सब है। वे हमार हथवा देखे कहत है, तू उनके देखत है। तोहरे भैया पाँच भैंस यहाँ। अरे। हाँ, इस नहीं कहा तई बाबा, कहा तई बियाह ना होता है। तू यार बाबा, बियाह की बात करता हूँ तो भैंस गोरू कहानी क्या? अच्छा, बियाह नहीं होता है। हाँ, ओका बतावा, बियाहवा कब होई? भैंस गोरू बतावत है। पंखा कूलर से ना गरमी। पाँच मेहरारू, 11 गदेला लिखत है। अरे, पाँच मेहरारू। हाँ, 11 गदेला। अरे, चौका जी न, बाबा के बात अब उ ना हो, कटत नहीं, एका जान ले, लाओ धरा 500 एक। एक ठो होइए नहीं, पाँच पाँच ठी करावत। अरे होए, पाँच पाँच ठी होए, धरा। ए बच्चा, जब हमरे लगे आया तो ओका कुछ फल मिले। अच्छा। हाँ। तोका एक बात बता देते, हमारे बाबा के जबान कबो कटत नहीं। चला धरा 100 का थी, 551 रखा। 551 रखी। अरे यार, पाँच मेहरारू है तोरे भाग्य में। 11 गदेला। 11 गदेला। अच्छा बाबा रुका, खुल्लो ले आई दे। खुल्ला, खुल्ला का 500 रखा यार, तू यार फूटी करे अरे यार। खुल्लो ही ना बा। तू यार सबेरे सबेरे पर उधार कर देते, जा जल्दी, हाँ, जा। आवत है। का यार बाबा चूतिया बनाए चला गवा, पहले पैसा जमा करा ले कर। हम तो जानी चेला बात होत के है, हम तो यही जानत रहे। आए? चला ठीक, हमका का पता। अब ऐसन ऐसन लउबे तो तब तो हमार तो अब संझा कहीं पेटो न पले। नहीं, पले, पले। चला, लग जा ज्ञान में। कूलर से ना गरमी यही जाला। कौन आवत है? मेकअप हमर सही झुराला। हेलो? हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ। हाँ, बाबा बैठा है, चला आवा। हाँ, हाँ, देख ली है। हाँ, तनी जल्दी करे, काहे हाँ, नहीं जुड़ी हैं ध्यान में। हाँ, ठीक है बाबा, ठीक। एक कस्टमर और आवत है बाबा। अब की देखे, अब की लइ लेहा, नहीं तब की फिर हाँ, ये बनावे। लइ लेबे, लइ लेबे। हाँ। तनी, अब उ एक की तो चले गवा, चूतिया बनाई के। अरे, अब का करबे, चला होइ गया। अरे, ऐसे नहीं होइ जाए तो का करे होए फिर? अरे, खिया बताओ का देख लिया, पैसा जौन मिल जाए 500, अरे, कुछ भी मिल जाए, खर्चा वर्चा बहुत है, जानते हैं। चला ठीक है, आवे दे। चलवा। का बाबा? का करा जाए यार, यही तरह होए तो सब धंधा तो ऐसे तैसे लाग गए यार। का करबे बाबा, अब जनते है। हैं? अब जनते है, ता विश्वासो मनई बहुत कम करे लागी। काहे? सबका गोली में देत रहत है मनई तनी, अरे तनी कुछ सही बता दे कर क्यों कर? ये सही बताई तो जनते नहीं, लेकिन अब वो चीज के ध्यान ही नहीं देते तो करी का? हैं? सबको गोली दे देवे के, कितना के भरोसा, सब भरोसा इतना नहीं करते हैं। आज हमें कोनो मुर्गा तो डुल्लुआ दे दे जाए, पूरी आशीर्वाद लेके जाए। बहुत नीक तो है, आशीर्वाद वो है। जितना आशीर्वाद दे है हमका, उहे लाग है, हाय लाग है, और आशीर्वाद तो है ना लागत। हाँ, हाय न लागत। हाय, हाय लागत बस। अच्छा, चला ठीक है, फिर बैठे, आवे कहीं का। राम राम जपना, पराया माल अपना। बाबा, ये सब नीक ना लागत। काहे? अरे तनी सही ओकरा करा, ई सब फालतू वाला बात करत है। अरे फालतू वाली बात करत ही, इतना बढ़िया गाना गावत है तबो। तब विश्वास है कम हो गया है मनई के। हाँ, अच्छा, चला ठीक है, फिर आवे दे मुर्गा। चला बाबा, माँ बियाह उआह कइ लिया, हमका ई सब में परता ना खात। काहे? ना, परता अब जनता है, बियाह सियाह करे के उम्र हुई गया है। बियाह कइ लेबे तो बाल ब्रह्मचारी। अरे हाँ, हमसे बड़ा तू ही ना बाल ब्रह्मचारी। ये हम जानते हैं, ये का करत है, बरवा जाए। जानता का हुआ है? बाबा बाल ब्रह्मचारी, जहाँ देखी नारी वहीं आँख मारी, पटी तो पटी नहीं तो फिर ब्रह्मचारी। अरे बाबा, वो तो हम तो तोका जनते यही आज के हुए है। हाँ, तोका जनते है ना। अपना जाए के बाद एस कहबे, ओस कहबे, हमका बियाह नहीं करे देता है। अरे यार, बियाह कइ लेबे, मेहरारू लड़के में फंस जाबे, कोनो मतलब मिले न। तू हमार है, जब बियाह सियाह उ करे का, हम कइ लेबे, हमका एमा सब परता उरता ना खात। बाबा, ब्रह्मचारी बाबा की जय हो। जय हो, जय हो, जय हो। और सुनावा? बाबा, एकदम कुशल मंगल है। बाबा, आपके नाम बहुत सुने हैं, बियाह शादी आप बहुत देखत ही हाथ होत। हाँ, हाँ, हाँ। ऐसे बाबा, हमहू परेशान ही, हमरो देखते न। हाँ। बाबा, यही जानकारी चाहे आपसे। बस, बस भैया, सही जगह पहुँचा। हाँ बाबा, बहुत। चेला? बाबा। हाँ। का बा? इनका बताए दे अपन काव ले दे का है, नहीं तो फिर वह हो बाद में देखे के बाद पता लागे। अरे बाबा। छोले को। देखा भैया, हमरे बाबा ओमक आदमी हैं, जौन कह देते हैं, वो बात काटत ना, एकदम सच रहा 100 टका। और देखा, नियम के अनुसार लीत है, जैसे 5-5 हजार, लेकिन तू दे दे पर जैसे समझा, 1000, 2000, जैसे जौन समझा, दे दे है। अरे, वो तो देबे करब। हाँ, का, भाग थोड़ी मतलब जाब। दक्षिणवा धरवाए ले हमका ये कुछ नंबर 2 वाले लागत है। नहीं बाबा, दे दिए। नहीं, नहीं, हम बतावत ही। हाँ। हाँ। चला हो, धई दे है, मतलब, देखा, नियम के अनुसार लेते ही, अगर न लेब तो तोरे ऊपर उ करे ना, मतलब, माँ सबके उ आटे, मतलब, जैसे जनता है, हाँ। फर्ज बनत है। अरे, एका सब जानत ही बाबा, दक्षिणा आपका चाहिए, हम सब कुछ दे देबे। हाँ, हाँ। पहले जितना बरे है, ओकर बताए दे। चला, ठीक है, माथे लागा। जय हो। बतावा, का कष्ट है? अरे बाबा, बहुत परेशान ही, शादी ब्याह ना होत है, ये देखते न कि का कहती हमरे भाग्य में लड़की के हाथ है कि ना बा। बस ये इतना? हाँ बाबा। आय? हाँ। लावा, हथवा लावा। एक सारे इतना एक ही मेहंदी की दुकान खोल लिया, आ दिन भर लड़की के हाथ देखते नहीं जितना देखे को। अरे बाबा, वो बात ना है, मतलब शादी करे बरे। तो उहे तो कहत ही, लड़की के हाथ मांगत है दिन भर, दुकान खोले रहा, मेहंदी लगावत रहा, सबके हाथे तो मांगे का है। अरे बाबा, समझा, चेला तू समझाओ, मतलब शादी करे बरे लड़की के हाथ मांगा जात ना। अरे जैसन बियाह सियाह करे के बात करता है, जैसन ओस। अच्छा, ई बात या यार। हाँ। हाँ बाबा। हम तो जान कहा था लड़की के हाथ मांगे का, तू कहा था कि लड़की के हाथ मांगे का, मेहंदी की दुकान खोल ले, रोज ओकर हाथे मांग मांग मेहंदी लगावे। तू यार बाबा उल्टे बतउबे, जेका बतउबे, तनी बतउते हैं उनका। अच्छा बाबा, देखते न, हथवा बहुत खजुआत है, पता नहीं काहे। दहिना हथवा बहुत खजुआत है हमारे। लागत बच्चा खुशखबरी है। का बाबा? लक्ष्मी के तोहरे हाथे में वास होए वाला है। ये एक्को टका जेबी में है नहीं, कहा था। नहीं, नहीं बच्चा, ये हमारा आशीर्वाद है, लक्ष्मी के वास है। तो ये गोड़वा काहे खजुआत हमारे? अरे बच्चा, तोहार नसीब चमकी है, लागत तीर्थ यात्रा तोहका जाए का है। अच्छा बाबा। हाँ, तीर्थ यात्रा। हाँ। तीर्थ यात्रा जानते हैं ना? हाँ, हाँ, हाँ। बहुत सुफल होत है। वही जौन धमो मो जावा जात का? हाँ, अच्छा। वह या तीर्थ यात्रा ओका कहत है। अरे, पेटवा काहे खजुआत है बहुत? पेटवा खजुआत है? हाँ, बहुत खजुआत बाबा। एके त नेक बीमारी लागत है। हमका लागत है कुछ खाए के मन कहत है, पकवान सकवान। एके आज बढ़िया बढ़िया लागत पकवान मिले वाला है। जाने बच्चा? हाँ बाबा। तोहार जिंदगी सुफल ही है एकदम। अच्छा। आज बढ़िया बढ़िया पकवान पउबे खाए का। हाँ। हाँ। ई बरे खजुआ। ई बिना खजुआत है पेटवा। अच्छा बाबा, ई बतावा, ई कंधवा काहे बहुत खजुआत है? भाग सारे, कंधा खजुआत है यहाँ। निकल सारे, यहाँ तोका कुछ नहीं देखे का है। भगावा एका। का भा बाबा? कंधा खजुआत है, एकरे सारे खुजली भया है। अरे बाबा, तू निकल जा। एक से एक बीमारी लाई चला आवत है, हियाँ खजुली उजली। अरे बाबा, तू जौन दुकान रख ले या एका, हटावा एका सब। ई बिना कहे पहले दक्षिणा धरवाइ ले। अब का करी, ये खजुली फजुली की बीमारी लेके आवत है, का देखे? खजुली फजुली की बीमारी लेके आवत है, जब कहे का कहती, ओका देखा। चला एका बाबा झाम ताम हटावा। हाँ। आ तो कमाई को भाई ना है। अब का करबे, वैसने बैठे यही दू जने। जा बाबा तनी सेवा करे आवा, चला मंदिर में चला जाए। चला, अच्छा है। हाँ।